मलकिन, तू एतना नीक जहिरवा के दुकान छोड़ के चली आयु, बतावा, अब तुहें हम कौने दुकानी पे लेके चली, कौने बजारी, कौने जिले में लेके चली? कपड़ा दुकानी पे लेके चली तोहरे का लहंगा चुस्ती खरीदे कि कबाड़ी दुकानी पे? तोहरे साइज के लहंगा चुस्ती कहाँ मिले? साला क्रिसमस डे के मेलो बंद होई गवा, नहीं तब तुहें पूरा मेला घुमाए दीत, जौन मन का तुहें पसंद करती हूँ। मलकिन, अब हमरे कुछ समझ में ना आवत बाय कि तुहें हम कहाँ लेके चली कपड़ा खरीदे। दीदी, जीजा त यही मेल बौखलाए गा है, जैसे लागत बा पूरी दुनिया बंद होई गए बाय। कौन कहत यह बहिनी, जीजा तोरे बौखलाए के साथे साथे एकदम पगलाए गा है। देखत ना है, बम बिलार मॉडल आँख निकारता है, अब ये दूर काढ़ता है। हमें लागत बा सठियाए गा है, इनका कुछ सूझते ना है ना। अब मलकिन, तुहें बहुत सूझत बाय, तोरी मैया का हमके धारक नेकर पहिनाई। हमें सूझत हइये बाय, कौनो हम तोहरे खान बौखलाए थोरो गए। जो तुहें सूझत बाय, तू बौखलान ना अहा, त हियाँ का करे दोनों बहिन खड़ी होइके हमार एतना कीमती समय बर्बाद करती अहा? जल्दी बतावा, तुहें कौने बजारी में कौने दुकानी पे लेके चली? तोहरे साइज के लहंगा और चुस्ती कौने दुकानी पे मिले? अरे चलते ना बकलोलगंज वाली बजरिया मा, वह बजरिया मा 500 दुकान बाय, कौनो न कौनो दुकानी पे हमरे साइज के लहंगा चुस्ती मिलबे करे। ठीक है चला, लेकिन मलकिन, अगर बकलोलगंज वाली बजारी मा तोहरे साइज के लहंगा और चुस्ती ना मिली, तो फिर हमसे लहंगा और चुस्ती लिए के ना कहियो और लहंगा और चुस्ती पहने भूल जायु। हमार बात मानियो तो चल के सुलेमान दर्जी खिया नारादार कच्छा, नारादार जहांगिया, नारादार पैजामा के नाप दे दिहू। नारादार कच्छा, नारादार पैजामा और नारादार जहांगिया पहिने तोहरे बाबू, जौन बुढ़ाई गा है, पैंट खूब खोले ना जानते, पैंट में पेशाब कई मारा थे। हम लहंगा चुस्ती पहनत रहे ने और लहंगा चुस्ती पहनबे। अरे खट तेरी मेहरारू का हम लास्टिक वाला साया पहनाई, तू हमरे बाबू के ऊपर जाबू? तू हमें नारादार कच्छा, नारादार पैजामा और नारादार जहांगिया पहनोबा? मलकिन, हमरे ढेर पितकोप न लगावा, नाहीं त अगर हमरे कपारे पितकोप चढ़िगा, त हम कुर्तवा उर्तवा फाड़ के फेंक दियब, अपने चड्ढिया के धुर्री धुर्री उड़ाए दियब, और पूरी बजरिया में नंगई टहरब। अरे चुप रहत्या जीजा, चुप रहत्या। ई काव कहत हा तू? हमें लागत बा तू सही में बौखलाइ गा हा। तू कुर्तवा फाड़ के फेंक दिया बा, चड्ढिया धुर्री धुर्री उड़ाइ दिया बा, नंगे बजरिया में टहर बा। एमन के के बेइज्जती बा? हमरे दीदी के बेइज्जती थोड़ो होए, तोहरे तो बेइज्जती होए। तो सढ़वाइन बतावा, हम कहाँ जाई? अरे मोरे माई, हम तो गाही पगलाई। अरे जीजा, तू कहूँ न जा, कहूँ न जा। दीदी हमरे जहाँ कहती है, कल्ले वहीं चला चला, वहीं बा तोहार भलाई। ठीक है सढ़वाइन, चला। भैया, आपकी दुकान हमको बहुत जच रही है। बहन जी, हमको तो आप बहुत जच रही हैं। तो भाई साहब, आपके पास हमारी साइज का लहंगा चुस्ती है? अरे मैडम जी, हमारे पास तो एक से एक, रिकिम रिकिम, छोटा लो छोटा, बड़ा लो बड़ा, आदमी का लो आदमी का, जानवर का लो जानवर का, एक से एक आइटम है। आप लहंगा और चुस्ती की बात कर रही हैं? ई दुकानदार तो सार हमें बड़ा बिकट छिनरा लागत बाय, जौन मेर कुचुर कुचुर हमरे मलकिनिया के लखत बाय। तो भैया, हमका जरा लहंगा चुस्ती दिखावा तो, साइज का ध्यान में रख के। अरे मैडम जी, तू एक दाएं सैया कहि दिया, अब हम तोहरे ताएं पूरी दुकनिया पलटी डारी, एक एक कपड़ा फार फार चीर चीर दिखाई, धुर्री धुर्री उड़ाए उड़ाए दिखाई। तू केवल लहंगा चुस्ती दिखावे के बात करती है। अरे खट साले, तेरी छिनरक मेहरारू का हम बैसाख वाली मुरई ठंडी में खवाई, अचारे में कुनरुक सब्जी और एक मुरब्बा दे आई। साले तू छिनरप्पन करता, मलकिन का हमले लाइन मारता कि उनका लहंगा चुस्ती दिखावता। अरे, अरे, अरे भैया, हम तो मजाक किया न हो, तू तो सीरियस ले लिया। बच्चा बरखंडी बनिया, अगर तू हमसे मजाक करबा अगर तू हमरे मलकिन का लाइन मरबा, दोबारा ऐस हरकत करबा, तो साले तोर धोती फार के हम साया म बदल दियब और तोहरे दुकानी में हल्के उ पदान पादब, उ पदान पादब कि मारा तोहार दुकान 10 किलोमीटर से दूर गंधाए। काहे हमार नाम बा बनवारी पांड़े, हमार काम करी थी आड़े आड़े। अरे, अरे, अरे भइया, हमसे गलती होइ गई, हमें क्षमा कइ दिया। जीजा, पगौती काटे का क्षमा वमा ना करा, एकरे दुकान से तुरंत भाग चला। ई बहुत बिकट छिनरा बा। कपड़ा देखावत बात करत हई, लहंगा चोस्ती मांगत हई, त पगौती कटऊ बियादुर काढ़े मुस्कियात है, लाइन मारत है। ठीक है सढ़ुआइन, चला। हाँ, हाँ, बनवारी चला। पगौती कटऊ, तोरी छिनरक लुंगी में हम भिनसार आग लगाई दी। ढेर ना गरियावा ओका, कल्ले पीछे मुड़ाव चला, टुकुर टुकुर लखे जाती है। ठीक है, चला। भैया नमस्ते। नमस्ते बहन जी, नमस्ते। फिर ई मोटकी नौटंकी शुरू किहिस। ई तो सार हमें बम्पर छिनरा लागत बा, लागत बा अब्बे फिन बवाल होइ जाए। भैया, आपके पास लहंगा चुस्ती बा हमरे साइज का? बहन जी, आप अपने साइज के बात करती हैं, हम डायनासोर के साइज के कपड़ा रखे हैं। अरे तेरी बुढ़वा का हम लहसुने के चमनप्राश खवाई, ढेर नौटंकी ना बतिया, साफ साफ जतना कहती है उतने करा। अगर तोहरे दुकानी मा उनके साइज के लहंगा चुस्ती बा तो दिखाई दिया। ठीक है भैया, ठीक है, आप नाराज ना हुए, बेदुर न काढ़े, ये जौन मांगती हैं हम इनके साइज को का दिखाई दिए थे। तो बताइए बहन जी, आपको क्या चाहिए? अरे 10 दा बताई तुहे एक्के बतिया, तुहे देखात नाय ना, सुनात नाय ना। बताइन तो कि इनके हमरे साइज के तोहरे दुकान में लहंगा चुस्ती हुए तो देखावा। बहन जी, लहंगा और चुस्ती? तो बहन जी, हमारी दुकान में लहंगा तो नहीं है आप दोनों साइज का, लेकिन चुस्ती जरूर मिलेगी, क्योंकि ठंडी का समय चल रहा है इस समय और हमारी दुकान में ठंडी का ही सारा माल उपलब्ध है। ई ल्या, अब बनी बात। एक दुकान पे गई तो साला छिनरा रहा, इनसे नैन मटक्का करत रहा, और एक दुकान पे आई तो इनके लगे चुस्ती बाय, लहंगा हइये नाय ना। अरे मलकिन, अमही भोर बाय, हमार बात मान लिया, चल के सुलेमान दर्जी खिया नारादार पैजामा नपाए दिया। अरे शांत रहता जीजा, जाने न बूझे का हमेशा लिबिर लिबिर करे लागत है, पकर पकर बोले लागत है। अरे चुस्तिया हियाँ हमरे दोनों जनी खरीदे दिया, लहंगवा चल के अंते दुकानी खरीद लिया भाई। ठीक है सलमान, ठीक है, तो चुस्तिया फिर हियाँ दोनों जनी खरीद लिया। तो भाई साहब, हमका चुस्तिया देखावा। लिए बहन जी, देखें, एकदम मुलायम मुलायम फार्म वाली कड़ी कड़ी सुअरी और भेड़ी बारीक बनी चुस्ती आए, चाहे लूक बहे, चाहे ठंडी पड़े, चाहे बर्फ गिरे, चाहे बारिश होए, पहन लीहे तो टस से मस न होए और आपका बिल्कुल ठंडी न लागे। अरे तोरी मेहरारू साले हम गभौरी खवाई, तू सारे चुस्ती दिया तहा की कमरी, जौन भेड़ी और सुअरी के बारीक बनी ब्याय। अरे भैया, आप काहे क्रोधित हो रहे हैं? फैशन के दौर में सामान की गारंटी नहीं है। अब नया नया युग आ गया है। पहले भेड़ी की बार की केवल कमरी बनती थी, अब लहंगा और चुस्ती भी बनने लगी है। अरे तोरी दुकानदार के मोछी में हम सफेद डाई लगाई, सारे फैशन के नाय तोहार दौर चलत बाय। तू चाहे जौन बतावा बेचा, मन कहे पैजामा का पैंट बचाए के बेच दिया, मन कहे कच्छा का चड्ढा बताए के बेच दिया। चुलबुल के पप्पा, तू चाहे जौन कहा, हमें चुस्तिया बहुत भावत ब्याय। अब भावत बा त लइ लिया फिन, देर ना करा। भैया, यही मका एक ठे और दिखाई दिया, हमरे बहिनी का है। बहन जी, हमारे पास एक ही चुस्ती है, इसके बाद और नहीं है। आपको लेना है आप ले लीजिए, वरना अपने बहन के लिए खरीद दीजिए। यह झमेला फंसा। अच्छा बतावा, ये कितने के बाय? भैया, ज्यादा ना है, बस आपके बात यह है, आपका हम 50,000 में दे दिया, डिस्काउंट उस्काउंट के बाद में। अरे हमार सारे, तू सारे लहंगा पर के चुस्ती बेचत हा कि सोने के चुनरी, जौन 50,000 दाम बतावत हा? भैया, का करोगे, जुग ही जमाना वैसे आ गया है, महंगाई बढ़ती जा रही है, हमारी आमदनी कम होती जा रही है। मैं अपना मुनाफा ऐड करके बता रहा हूँ। मलकिन, तू एक काम करा, अपने ताईं खरीद लिया और सड़वाइन की ताईं रहै दिया, इनके ताईं बाद में खरीद लिया भाई। काहे हमार बियाह बक्सवा बेच के जितना इकट्ठा कइ रहे हैं, कुल एक चुस्ती में लाग जात बा। ठीक है चुलबुल के पप्पा, हम अपने ताईं खरीद लियत हई, अपने बहिनी ताईं बाद में खरीद दिया भाई। पदनी, अस मुँह ना बनाओ बहिनी, हियाँ से चल। हम अपने ताईं भेड़ी के बार के बढ़िया मुलायम वाली 50,000 के चुस्ती खरीदे हई, तो तोरे ताईं कम से कम 50 रुपया के सुअरी के बार वाली चुस्ती खरीदबे करबे, जेका पहिन लेबू तो लागे तू एकदम फुत्ती। सड़वाइन, तू टेंशन न लिया, बियाहे के बक्सा बेच के मलकिन की ताईं हम चुस्ती खरीदे हई, तो सारे 20 बीघा बेच के तोरे ताईं हम लहंगा चुस्ती दोनों खरीद देबे। अच्छा चुलबुल के पप्पा, ढेर बतिया ना, चला अब, काहे बहुत देर होती है, दिना बैठे वाला बाय। ठीक है चुलबुल के माई, चला। सड़वाइन, अरे ए हमार सड़वाइन। जियरा त हमार जरिगा। सड़वाइन, ए सड़वाइन, काहे ना बोलत यहा? गुथाई गया हा का? मलकिन, सड़वाइन कहाँ गई? अरे हाँ, चुलबुल के पापा, बहिनी हमार कहाँ गए? अब बहिनी तोहरे गई कबड्डी, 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 कबड्डी खेलै। मजाक ना करा चुलबुल के पप्पा, हमरे देहिया में आग लागत बा। अब्बा हमरे गुत्था लाग जाए त आपन चुस्तिया मुड़वा में पहन लेबे। अरे मलकिन, तू चुस्तिया गोड़वा के बजाय मुड़वा में बदियम पहन लिहू। पहिले दौरा जीव लगाए के, नाय तोर बहिनी नहरवा पार कइ जइहैं, फिर हाथे ना अइहैं। चल मेरी धन्नो पुदन्नो कुदन्नो, आज मेरी इज्जत का सवाल है। अरे यार, रुकि जा सड़वाइन, रुकि जा। हम आपन जहांगिया पैजामा बेच के तोहरे ताईं चुस्ती खरीद देबे। रुकि जा, हमार बात मान लिया। हमरे पास अब रुके के समय ना आए ना। हमसे मिले के बा त नदिया प आवा, हम बिना नहरा पार किहे मानब ना। अरे नाई बहिनी नाई, अइसा करा, हमार नकिया बचाई लिया। हम जानत ना रहेन तू गुत्ताई जाबू, घोड़ा बैठ के भाग जाबू। नाई तो अपने ताईं चुस्तिया ना खरीदे होई, तोरे ताईं खरीदी। अरे बहिनी, हमार बतिया मान लिया, रुक जा। अरे अब तू चाहे जितना तेल लगावा, चाहे जितना बाजा बजावा, हम रुके वाली ना है। सारे निकल गए हैं तो निकल गए हैं। काहे तू दुआ के आ, अपने ताईं चुस्ती खरीदियो, हमरे ताईं ना खरीदियो, का हमरे ठंडी ना लागत? तोहार हम तकिया सफा किहन, तोरे साया में नारा डारन, तोहार साया धोयन, तोरे ब्लाउज में बटन लगायन, तोहार ककराली बाल छोलन, लेकिन तू हमार बात ना मानियो, हमें दरकिनार कइ दिहू, तो दरकिनार करा, आज हम बिना उड़ जाए मानब ना। अरे सड़वाइन, हमार त बतिया मान लिया, अपने दीदी के ना माना। हम तोहार जीजा, तोहे बहुत गोलगप्पा खवाए है, तोहे बहुत रसगुल्ला खवाए है, तोहरे ताईं बहुत पेड़ा लाए है, तोहे सोरी गोसो खवाए है, तोहे मूंगफली चबवाए है, तोहरे ताईं फिरंगी खरीदे है। रुकी जा, ऐसा ना करा। रुकी जा बहिनी। अरे बपई रे, मोटका, तोर बहिनी रुके या ना रुके, लेकिन तू जवन मिल हमरे ऊपर चढ़े आ, अब्बे हमार ससिया रुक जाए। अरे भगत्या बिलानू, तोहरे ऊपर आ थोड़ी चढ़काव लियन, तू तो ऊ मियल पा गया, जैसे लागत बा बम फोड़ के सब्जी खाए आहा।